कुल घटि गवा बा। आज हमका देवाई दिया, जानिउ। अच्छा, तब्बे त कही काहे तै रोज जैसे भूतनी अस बनी रहत है। का करी अम्मा, न काजर बा, न लिपस्टिक बा, न सेंदूर बा, न टिकुली बा, न क्रीम बाटे, कुछ हइये न बा, त का सजी बजी? वही बेडे तरे एक ठो हेतनी बड़ी लिपस्टिक टूट परी रही अम्मा, उहै पायन है, उहै लगाए है, जानिउ, एको सामान हमरे बाय नाय। अरे तो दुलहिन मेकअप घटा रहा त और पहिले न बताई दिए होती, मंगाई न देहे होइत। तो यही के मारा त अम्मा आज हम बताई दिया थे, मंगाई दिया। अरे हियाँ कवन मीटिंग होती बा अम्मा? अरे मीटिंग नाय होती बा बड़की दुलहिन, यनही छोटका के मेकअप का सामान नाय ना एक्कौ ना, तो उहै कहती रहिन हमसे। देखा है बेडे के तरे तीन ठी लिपस्टिक परी रही, तो उहै लगाए हैं आज। अरे छोटका, तोहरे मेकअप का सामान नाय रहा, घटा रहा, तो हमसे बताए होतू, अम्मा से का करे कहती है? आ जैसे बहिनी सब देखत है, वैसे तोहर मेकअप और ले आए होइत। एक्कौ आखर हमसे कहे होतू बहिनी, तो स्कूलवा से रोज हम आवे लागी थी, तो पचासन दुकान परत है राही भरे में, चाहे जहाँ खरीद लिहे होइत। अरे दीदी, हम कहन बावन खर्चा बाटे, सब चीज तुहिन देखत हियो, काव तुहसे कही। आ चुप रहा तू छोटका, जैसे सब देखत है वैसे तुहू का देखी थी। अच्छा ई बतावा, काव काव नाय ना तोहरे, हमें बताई दिया, हम आज लेहे आउब बजरिया से खरीद के। अरे दीदी, एक्कौ सामानवा नाय ना मेकअप के, काव काव बताई? हे बहिनी, हम ज्यादा मेकअप वेकअप करी थी ना, उहै फौरन लवली लगाई ली थी और टिकुली सेंदूर लगाई ली थी, ऐसे ज्यादा हम करी थी ना, तो हमें नउवो ना पता बा। तू कुल नाव बताई दिया सब चीज का, हम लाई आउब। हे दीदी, एक ठो आईलाइनर लाई दिहु, एक ठो मस्कारा लाई दिहु, एक ठो फाउंडेशन लाई दिहु, और एक ठो मेकअप बॉक्स लाई दिहु, और सेंदूर लाई दिहु, लिपस्टिक लाई दिहु, बिंदी लाई दिहु। अब गर्मी के दिन आवत बा दीदी, तनी बड़ा वाला पाउडरवा लाई दिहु। अच्छा ठीक बा छोटका, जात हई हम स्कूल पढ़ावे, और जब लौटे लागब त बाजारी से कुल सामान लाई आउब तोहार। और सुना, कौनो चीज घटा बढ़ा रहा करे ना त तुरंत हमसे बताए दिया करा, हम लाई के दियबे, संकोच ना करा करा कि काव कही, काव कही दीदी से। ठीक बा दीदी। अच्छा अम्मा, अब हम चलत हई, नाई ड्यूटी के लेट होइ जाए। हाँ, हाँ, दुलहिन जा। कहो हे अम्मा, जिज्जी केतनी अच्छी हई, घर के सारी जिम्मेदारी संभाल लेहे हई। और का छोटकी दुलहिन, घर मा जेतना मनई है, सबका काव लागत है, काव नाय लागत, बराबर हमार बड़की दुलहिनिया ख्याल रखत है। नौकरी करत बिया और घर का ख्यालो रखत बिया। हमार बड़की पतोह बहुत अच्छी बा। सही कही अम्मा, बड़की जीजी बहुत अच्छी है। अच्छा बा छोटकी दुलहिन, बड़की दुलहिन त गइन ड्यूटी पर अपने, अब तू जवन काम धंधा करे क होए जा कइ लिया। ठीक बा अम्मा, भगवान बनाए रहे हमरे बड़की दुलहिन का, नौकरी करती हैं और दौड़ के कामो करे जाती हैं, दौड़ के घरों काम कर लेती हैं, ऊपर से घर के सारा खर्चा उठावती हैं। भगवान दिए तो ऐसन पतोह दिए। मलकिनिया, ए मलकिनिया, जल्दी झोरवा लइके आओ, जाई सब्जिया ले आई। लइके आओ जल्दी, देर होती बाटे, एक घंटा से झोरवा लइके नाई निकरती हईन। हाँ ना लिया, तू तो एक लगहिन कान खाए लिया था। अरे हुआँ हमका देर होती बाटे तो एक घंटा लगाए हो तो चिल्लाबई ना। अरे का बात बा मलकिन, आज बड़ी खुश नजर आवती है। हाँ तो काहे ना खुश रही, इतनी अच्छी जेठान पाए है। जानत हया, आज जीजी हमसे कहत रही नी कि ए छोटका, एकदम खुल के जिंदगी जिया करा। अब आज सारा मेकअप का सामान हमसे पूछ के गई ही और कहत रही लौटे लागब संझा के तो लइके आउब तोहरी ताई। और जवन जवन भुलाई गई हुई तवन हमरे व्हाट्सएप पे बताई दिहु, व्हाट्सएप कइ दिहु, हम सब ले आउबे। हाँ तो और का, भाभी हमार अच्छी है ये हैं। सही कहा था, बहुत अच्छी है जीजी। अच्छा ठीक बाटे, जा अब तू जौन करे क होए करा, हम जाई सब्जी ले आई। अरे पहिले सुनबा बतिया हमार। अच्छा ठीक बा, बताओ जल्दी जल्दी जौन बतावे क होए। ई कहत है ना कि एमए बीए करेन है, और बढ़िया अच्छे अच्छे नंबर से पासो भई है। अरे टॉप के रहन 12 में हम, टॉप। हाँ हाँ मलकिन, हम सब जानी थी, जब देखे गए रहन तुहका ना तो तोहार माई सब बतावती रही ही कि तू टॉप करे रहू, पढ़े लिखे में बहुत अच्छी है। हाँ तो हम ई कहत है ना कि जीजी से कह दी कि हमरो बीएड में एडमिशनवा कराए दिए, अगर बीएड पास कर लियब और कहूँ वैकेंसी वैकेंसी निकले, हमहू नौकरी पाई जाब, हमहू मास्टराइन होइ जाब। तो केतना अच्छा रहे, सब कहिहैं कि फलाने के बड़की पतोहिया मास्टराइन और छोटकी पतोहिया मास्टराइन होइ गए, अपने अम्मा बाबू के नाम रोशन हुए और अपन घरो आगे बढ़ी जाए। सही कहू मलकिन, ई तो बहुत अच्छी बात होइ जाए। और जानत हयू, बजारी बजारी जाब तो हमहू सीना तान के चलबे कि हाँ, हमार मेहरारू नौकरी करत बिया। हाँ तब का, तोहरो इज्जत बढ़ी जाए। उहई तो, अगर जीजी एडमिशनवा कराई दिहे बीएड में ना, तो हमहू मास्टराइन बन जाब, हमहू नोट छापे लागब। अरे तो कवन टेंशन लेहे हऊ मलकिन, जब भौजी कुल संभारे बा तो तोहार एडमिशनवो कराई दे, अपन जायू पढ़ियो, तुहू बनी मास्टराइन। और का, एडमिशन कराई देइहैं जीजी, बीएड पास कई लेबे, मास्टराइन बन जाब, आ बढ़िया हमहू नीक नीक पहिरब, नीक नीक ओढ़ब, रोज बैग टांग के जाब पढ़ाउब बढ़िया मटकत के, केतना अच्छा रहे। अच्छा सुना, ई बतावा, जब हम मास्टराइन बनि जाबे, तो चली जाब हम पढ़ावे सबेरहिन लड़िकन का, तो जौन अपने लड़िकवा यहाँ उन्हन टट्टी वट्टी करिहैं, तो कच्छा वच्छा धोए देबा कि नाहीं? अरे मालकिन, वका चिंता तू जिन करा। हमार जब मेहरारू मास्टराइन बन जाए, तो हमारे लड़िकन का कच्छा साफ करे में कौन दिक्कत बा? हम सब कइ लेबे। अच्छा, तब ठीक बा। और सुना, जैसे मान लिया कहियो दियर उयर होती रहे और जल्दी से नहाए वहाए के धोती वोती धई के चली जाबे, तो धोती वोती हमार छाँट देबा कि नाहीं? अरे मालकिन, तू मास्टराइन बना, तू कहियो ना छाँटी साया धोती आपन, हम रोज छाँट के फैलाए दिया करबे, ओकर टेंशन काहे लेहे है? अरे बापा रे, तू केतना अच्छा हया। अच्छा ठीक बा मालकिन, अब हम जाई सब्जिया ले आई बजरिया से। हाँ, हाँ, जा अब ले आवा जा। आज जिज्जी आवे ड्यूटी पर से बहिनी, तो हमहू अपने दिल का बात कहि दी। कहि दी, "जिज्जी, हमरो एडमिशन कराइ दिया बीएड में, हमहू मास्टराइन बन जाई, हमहू रुपया कमाए लागी।" अरे बहिनी, एक्के घर में दू दू पतोह मास्टराइन होइ जइहैं, तो केतना अच्छा रहे। जिज्जी क हमरे छुट्टी होइ गई हुए बहिनी, अउतिन होइहैं सब सामान लइके। आज बहिनी अपने जिज्जी खुश करे के मारा ना, बढ़िया मालपुआ छाने है। हमरे जिज्जी का मालपुआ बहुत पसंद बा। हाँ बहिनी, मालपुआ उआ खवाए के खुश करी अपने जिज्जी का, तब वही लागे एडमिशन वाली बात करी। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार, हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। सास देली गारी, जेठानी से मिले प्यार। सास देली गारी, जेठानी से मिले प्यार। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। अरे जिज्जी, आइ गयू? आवा जिज्जी, आवा बैठा। देखा तोहरी ताई काव बनाए है। अरे वाह, मालपुआ। अरे छोटकी, मालपुआ त हमका बहुत पसंद बा, लेकिन तहिका कैसे पता चली? अरे जिज्जी, हम कहिए से जानी थी तुहे मालपुआ बहुत पसंद बा। त बहिनी, कौने खुशी में तू आज हमरी ताई मालपुआ उआ छान लिहू? जा जिज्जी, जब घर के सब मनइन का ख्याल तू रखा थी, त का हम तोहार ख्याल नाहीं रखी सकी थी? हाँ, छोटका सही कहियो। अच्छा सुना, ई मालपुआ उआ यहरी धरा, अब्बे हम खाइ लिया थई। पहिले देखा तोहरी ताई काव काव लाए है। लिया, यही बैगी में कुल बाटे, आ कुल ध्यान से देख लिया, जवन जवन कहे रहे सब लाए है कि नहीं। अरे वाह जिज्जी, हम तो तुहसे एक एक सामान लावे कहे रहन, तू तो डबल डबल लाए आए है। एतना बड़ा ठंडा पाउडर, अरे जिज्जी, एतनी बड़ी क्रीम, अरे जिज्जी, एतने में तो मजे के पैसा खर्चा होइ गए होए। अरे त का भवा छोटका, आखिर हम नौकरी करत हई, पैसा कमात हई, त खाली अपनी ताई? हम नौकरी करे जात हई त तू घर दुआर नाहीं संभारे हयू, त तोहार शौक पूरी करे के जिम्मेदारी हमार हुए। ए जिज्जी, तू केतनी अच्छी हयू, और केहू के जेठान एतनी नीक होबे न करिहैं, जेतनी नीक जेठान भगवान हमका दिहे हैं। अच्छा, अच्छा, चला बस करा, अब ज्यादा बड़ाई न करा छोटका। अच्छा हे जिज्जी, एक ठो बात कहवइया रहन तुहसे। अरे तो छोटका कहा, एक नाहीं दुई बात कहा, जवन कहे के रहे बिंदास कहि दिया करा हमसे, झिझका ना करा जानियो। तू देवरान नाहीं, तुहका हम आपन छोट बहिन मानी थी। ए जिज्जी, हम ई कहत रहन ना कि जैसे एमए बीए हमहू करे हई, त बीएड में हमरो एडमिशनवा कराए दिया तू, और हमहू पढ़ी वढ़ी लीत, त कि जान हमरो नौकरिया लाग जात, हमहू मास्टराइन बनि जाइत। त जान लिया एक घर में दू दू पतोह होइ जाती, तुहू कमातू, हमहू कमाइत, तब और बढ़िया से परिवार चलत। अरे छोटका, ई त बड़ी खुशी के बात बा, हम त जानते ही ना रहन तू एतना पढ़े लिखे हयू। हम त कही जैसे देवर जी गोबर गणिया से हैं अंगूठा छाप, वैसे तुहू हयू। नाही जिज्जी, हम बीए टॉप करे हई की। अरे त छोटका, इहे एतनी बात, और पहिले तू हमसे कहे होतू त और पहिले हम तोहार एडमिशन कराए दे होइत। ए छोटका, बड़े मौका से आज तू हमसे कहि देहो, आजे हमका सैलरी मिली बाटे। यही लागे बतावा छोटका, कै हजार लागे एडमिशन में, तुरंते हम मोबाइल में तोहरे भेजत हई। ए जिज्जी, एडमिशन में 40-40 हजार तक लाग जाए। अच्छा, अच्छा, 40 हजार तक लाग जाए। त ए छोटका, हम तोहरे मोबाइल 50 हजार भेज दियत हई। अच्छा, अच्छा, त छोटका, 50 हजार हम तोहरे मोबाइल भेज दियत हई, 40 हजार में एडमिशन कराए लिहू और 10 हजार रहे अपन हम किताब उताब खरीद लिहू। और खूब मेहनत से पढ़ियो, जौने बढ़िया रैंक से पास हुआ, तुरंते नौकरी लाग जाए। अरे जिज्जी, तू चिंता जिन करा, खाली हमार एडमिशन करावा, हम खूब मेहनत से पढ़बे। लिया छोटका, तोहरे मोबाइल 50 हजार भेज दिहन। ए जिज्जी, तू बहुत अच्छी हयू। अच्छा हे जिज्जी, जैसे पैसवा भेज दिहू, वैसे चलतू ना बिहान एडमिशनवा हमार कराए दिया। अरे छोटका, देखत हऊ सबेरन का हमार ड्यूटी रहत है और छुट्टी हुअत है 4 बजे, और घरे पहुँचत पहुँचत 5 बजि जात है। तो हम कहाँ जाए पाउब एडमिशन करावे? एक काम करियो, तू देवर जी के साथे चली जायो और एडमिशन कराए आयो। अम्मा घरा रहबे करिहैं, अपन लड़िकन का देख लेइहैं। हाँ जीजी, सही कहती है। ठीक बा जीजी, तू ड्यूटी जायो और हम जाब उनके साथे एडमिशन कराए आउब। अच्छा जीजी, तू मालपुआ खा, हम जाई तोहरी ताई पानी ले आई। बड़की दुलहिन, तू बहुत अच्छा काम करियो। अब छोटकी दुलहिन मास्टराइन बन जइहैं, तो अपन दोनों जनी कमायो और मिलजुल के परिवार चलायो। अबले रहा एक जनी बहरे कमाती रही, एक जनी घर मा करती रही। अब दोनों जनी कमायो और दोनों जनी मिलजुल के कई लिहो टहल। और का अम्मा, बढ़िया दोनों जनी मिलजुल के हाली हाली सबेरे उठा जाए, घर का टहल कई लिया जाए, बनाए खाए के निकल जावा जाए ड्यूटी, फिर संझा का आवा जाए, अपन हंसत बोलत बतलात चली आउबे ड्यूटी से, मिलजुल के घर का काम कई लियब। अब हे दुलहिन, जब तुहीं अकेले नौकरी करत रहिउ ना, त टोला पड़ोस वारे जर के कोयला होइ जात रहे। अब हमार दोनों पतोहिया कमाए लगिहैं, दोनों नौकरी करे लगिहैं, तब तो बहिनी टोला पड़ोस, अटीदार पटीदार सब जर के कोयला होइ जइहैं। हाँ अम्मा, सही कही। अच्छा बैठा अम्मा खटियावा पे, लिया मालपुआ खाई ली। अरे दुलहिन, हम मालपुआ उआ ना खाबे, हम खाए वाए हई, छाने रही दुलहिनिया त हमका देहे रही। बस दुलहिन, ऐसे मिलजुल के सब जनी रहा, इहे देख के हमार पेट भरा रहत है। हाँ अम्मा, उ तो हम देखते हई, लेकिन हे अम्मा, आज तक तू अपनी ताई कुछ लावे क कहे नाहीं है, खाली लड़कन बच्चन की ताई, गेद गेदारन की ताई, पतोहू की ताई, बेटवन की ताई, इन्हीं सबके चक्कर में रहत हो। कहियो तुहू आपन शौक पूरी कई लिया करा। अरे बड़की दुलहिन, जवन शौक करे के रहा तवन हम कई लिहेन, बुढ़ौती में कवन शौक करबे? अब तो दुलहिन हमार एक्के शौक इहे बा कि तोहरे सब जने मिलजुल के खुशी से रहा। वकै चिंता तू जिन करे अम्मा, हम अपनी तरफ से अपनी जेठान से कभौ न झगड़ा करबे, न ओसे टूट के रहबे, मिलजुल के रहब अम्मा हमेशा। अरे हमार बड़की दुलहिन, जुग जुग जिया। अच्छा हे अम्मा, एतना दिन होइ गवा ई चश्मा बनवाए, अब एकर पावर खतम होइ गा होए, पैसा वैसा दइ दी, जाए चश्मा बदलवाए लिही। अरे नाही दुलहिन, अबहीं 1.5 साल ना भा चश्मा बनवाए, अबहीं चलइ दी। नाही अम्मा, पैसा दइ दिया था, जाए के चश्मा बदलवाए लिहो। और ई जौन गोड़वा के गठिया पिरात है, वहीं बंगाली डॉक्टर है चौराहा पे एक जने, बहुत बढ़िया दवाई दिया थे। चली जाओ झिनकू बप्पा के साथे, और बढ़िया से दवाई कराए लिहो। अरे दुलहिन, रहइ दिया, का झूठे परेशान होबू, अन्ना से पैसा खर्चा करबू। नाही अम्मा, एमा पैसा खर्चा करे वाली कौन बात बा? आखिर घर का बड़ी बुजुर्ग हुआ, तोहार ख्याल ना रखब तो केकर रखब? एक काम करा अम्मा, तू तैयार हुआ, आ हम जात है झिनकी के बप्पा के बलाए लाउब, लइके जाए तुहें देखाए लाउब। रहइ दे बड़की दुलहिनिया, रहइ दे। नाही अम्मा, रहे वहे ना दियब, जाए वैसे चश्मा बनवाए लियो, गांठी के दवाई ले लियो, और एक आध ताकत वाला टॉनिक खलाई लियो। कमजोरी ना रहे, हथवा गोड़वा कम पिराए तोहार अम्मा। ई हमार बड़की पतोहिया ना एकदम साक्षात लक्ष्मी स्वरूपा बाय। घर मा सबकै ख्याल रखत है, सबकै। कब केका दुख बीमार परा बा, कब के परेशान बा, केका नेवता हकारी जाए बा। लड़िका से लइके बूढ़ जवान तक सबके खुशी का ख्याल रखत है। ऐसे हमरे बड़की पतोहिया जिंदगी बनाए रहे भगवान, जुग जुग जिए, ऐसे सबके सेवा करती रहे, परिवार संभारती रहे। पिछले जन्म में कौनो बढ़िया करम किहे रहन बहिनी, तबे एतनी नीक पतोह पाए है। मलकिन हमरे सबेरहिन चली जात हिन ड्यूटी। एक जने हमरे भाई साहब हैं, वहीं ऐसे ती खेती की जोताई भिरान है। और छोटकी बा त उ घरहिन में रहत है, अपन चूल्हे चौकन से नाहीं छुट्टी पावे। बचे अम्मा बाबू, तब अम्मा बाबू तब कुछ करे धरे के लायक हैं नाहीं। सब भैया बिजी ना है हमरे घर के मनई चारी वरी। और देखत हई मौसम गड़बड़ात बाटे। चली है थोड़ी भूसा बचा बा, लावा भर भर धई दी घरा में। कहो हे मालिक, का करे जात हा? आइ गई मलकिन ड्यूटी से? हाँ, हम आइ गए ड्यूटी से। ई कहत हई, काव करे जात हया? काव करे जात हई मलकिन, अब खेती बाड़ी के टहल इहे अपन भिरान रहन दिन भर। अब देखत हई मौसमो गड़बड़ात बा, त कहनी भूसवा परा बाटे, लावा इहे धई दी, इहे धरे जात रहन। रहइ दिया, भूसा उसा धई जाए बाद में, जाए अम्मा के दवाई कराई लावा। का भाई, अम्मा परेशान बा का? अनिया मनई हुए, जनबे करत है, हरदम परेशान रहत हिन, कहूँ पीठ पिराए, कहूँ रीढ़ पिराए, कहूँ मूड़ पिराए। एक काम करा, चला जा अम्मा के लइके बजरिया और चश्मा बदलवाए दिहा, और जौन गठिया पिरात है अम्मा, वकै दवाई ले लिहा। वनही बंगाली डॉक्टर खिया जाए, बढ़िया दवाई दिया थी। मलकिन, पनिया बरस जाए ना तो भूसवा भीज जाए। हम तो कहत रहे ना आज भूसवा धइली तो बिहान ले जाई देखाई लाई माई का। भूसवा के चिंता जिन करा, अब्बे गउँवा के तीन चार लड़िका बलाई के भूसवा हम ढरुआई लेबै। 100-100 रुपया दे दियब लड़िकवन का, और पार्ले बिस्कुट लाई के खवाई दियब। तो ठीक बा मलकिन, तू भूसवा धराई लिया, आ हम जात हई अम्मा के लइके दवाई कराई लाऊ। हाँ, हाँ, जा, जा। अम्मा, अब की तोहार खूब बढ़िया वाला चश्मा बनवाई दिहे है, अब तुहें देखे वखम दिक्कत ही ना होई। और हे माई। का भैया? माई हो, डॉक्टर साहब जवन दवाई देहे हैं ना, टाइम टाइम से खावा किहू, सबेरे, संझा, दुपहरे तीनों टाइम दवाई खाए के बा। कहे हैं कि 15 दिन ले नियमित दवाई खइहें तो गांठी वांठी के दर्द जवन बा सब दूर होइ जाए। अ माई, कब्बो कौनो चीज के दिक्कत परेशानी हुआ करे ना तो तुरंत बतावा करा, हम सब टहल छोड़ के जाके तोहार दवाई कराउब। हाँ भइया, भगवान ऐसे तुहका बनाए रहे, बड़ा लायकदार बेटवा मिल गवा हमका। हे माई, हम नाय, तुअर पतोह लायकदार ब्याय। सही कहत हा भइया, हमार पतोह कमाती बा और पूरे घर के खर्चे संभारत ब्याय। और कमाई देखत है, आजकल एक एक कलूटी पतोह आइ जाती हैं कि पहुँचते घर मा कान भर देती हैं, घर ही बिगाड़ देती हैं माई। हाँ बेटवा, सही कहत हा। और का भइया, एक एक जने पहुँचतै आग लगाइ दिया थे, सोचा थी कि जवन करा खाली अपनन ताई करा। लेकिन हमार बड़की पतोह कितनी अच्छी बा, पूरा घरे के बारे में सोचत है, पूरा घर संभारे बा। कहो हे, सुनत हा? हाँ मलकिन, कहा। ई कहत हई, नमवा त लिखाई दिया हमार बीएड में, अब रेगुलर क्लासो तो करे के परे। हाँ हाँ, उ तो करइन के परे मलकिन, लेकिन बड़ी दिक्कत वाली बात ई बा कि तोहार स्कूलवो बड़ी दूर बाटे, रोजे आवे जाए में बड़ी दिक्कत ही होई। हाँ, उहे तो हमहू सोचत हई, लेकिन हमरे दिमाग में एक ठो प्लान बाटे, अगर वैसे होई जाए ना तो जान ले बढ़िया होई जाए। कवन प्लान मलकिन? कहत हई ना, वही स्कूल बगलिया हॉस्टल बा एक ठो, और दीदी से कह के वह हॉस्टलवा चलत हई बुक कराई लेबे, और वहीं आराम से पढ़बे। ठीक कहियो मलकिन, ओतनी दूर से रोज अउबू जाबू बड़ी दिक्कत होए, आराम से वहीं बनायू खायू और पढ़ियो। और एक बात ये और बाटे, जानत हया? काव? घरे रहब ना तो हमें कमवो कुल करे के परे, कमवो करब, पढ़ाइयो करब, हम बहुत होइ जाब परेशान। काहे से दीदी चली जइहें सबेरही ड्यूटी, अइहें संझा के। बात सही कहत हया, उहे प्लान तोहार परफेक्ट बा मलकिन। वहीं हॉस्टल में चली जा, वहीं आराम से पढ़ा और खूब मेहनत करके पढ़ा, जौने पास होइ जा, तुरंत नौकरी मिल जाए। और का, बढ़िया बीएड टॉप करी, फट से नौकरी मिले, झट से मास्टराइन बनी जाई, आ तोहरा जिला जवार में नाव रोशन हुए, फलाने मेहररुआ मास्टराइन बनी गए। हाँ मलकिन, सही कहत हया। चला चला, भौजी आए भई हैं स्कूलवा से, चला यही लागे बात कइ लिया। सखी नीले ब्लाउज पै लाली सड़िया, ओ सखी नीले ब्लाउज पै लाली सड़िया, हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे, हो हमर पियवा चलावे डीजल गड़िया, हमर पियवा चलावे। अरे, हमार छोटका आइ गई। आइ गई छोटका, होइगा बढ़िया से एडमिशनवा? हाँ जीजी, एडमिशन खूब बढ़िया से होइगा, फीस उस जमा कइ दिया, अब दिक्कत ही ना आई ना, अब रेगुलर क्लास करी। बहुत अच्छा भा छोटका, एडमिशन होइगा तोहार, अब खूब मेहनत कइके पढ़ाई करा और बढ़िया नंबर से पास हुआ, तुहू मास्टराइन बनी जा। हे भौजी, मेहनत कइके पढ़बे करिहें, लेकिन एक ठो दिक्कत ही बाटे। कवन दिक्कत बा देवर जी? भौजी हो, जहाँ इनका एडमिशनवा कराई है ना, स्कूलवा बड़ी लंबे पर जात बाटे। और वहीं बगलिए एक ठो हॉस्टल बा, अगर उहे हॉस्टलवा बुक कइ देतू भौजी इनकी ताई ना, तो वहीं रह के बढ़िया आराम से पढ़ाइया कइ लेतीन। लेकिन जीजी, हम एक चीज यह सोचत हई कि अगर हम हॉस्टल में पढ़े चली जाब, तो घर का सारा काम धंधा सब तोहरे मूड़े माथे आई जाए। ड्यूटी करबू कि घर के काम करबू? अरे छोटका, तू चिंता जिन करा, तोहरी ताई हॉस्टल हम बुक कराई दिया और तू जा खूब मन लगाए के पढ़ाई करा। और रही बात घर के काम धंधा के, वका तो चिंता तू बिल्कुल ना करियो। जैसे बहिनी 5 बजे उठत रहे, अब 4 बजे उठी जाबे। अब अपन मंजना धौना कुल कई के, खाना वाना बनाई के, लड़कन के टिफिन उफिन बनाई के अपन चली जाबे ड्यूटी। चाह वाह रहे बहिनी गरमाई के बूढ़ा दे दइहें बूढ़ा उढ़ऊ का। आ फिर संझा का, अब तो संझा का अपन खाना वाना बनाई लेबे। आ जीजी, लड़िकवै जवन है, वनहन टट्टी वट्टी करिहें तो? अरे बहिनी, तू तो ये कहती है जैसे हमरे कभो लड़िका बच्चा नाहीं भवा है। अरे बहिनी, जब अपने तीन तीन बिटियन के सब कई दिहन, तो तोहरे बेटा कई दिया भाई। देखिया बड़की जीजी केतनी अच्छी है। एक काम करे ना, तुहू जीजी के मदद कराई दिहा, तनी लड़िकवन के चूतर उतर धोई दिया किहा। अरे मालकिन, तू अका चिंता जिन करा, तू जा आराम से पढ़ा और हमरे सब घर संभाल। का भौजी? और का देवर जी, जैसे हम पढ़ लिख के मास्टराइन बने, वैसे हमार छोटकी बन जाए, कितनी अच्छी बात रहे। गांव देश में अपने घर का नाव होइ जाए। लेकिन जीजी, हॉस्टलवा में पढ़े जाबे ना, तो ओकर फीसियो बहुत ज्यादा लागे। काहे से खाना पीना का, रहाई का, सोवे का, बाकी सब चीज की व्यवस्था हुआँ रहे, तो कुल चीज के पैसा भरे के पड़े ना। अब बतावा, तू ही अकेले कमवैया है घर के, तू घर के खर्चा देखबू कि हमरे पढ़ाई खर्चा देखबू, काव काव देखबू? अरे छोटका, वकै चिंता तू जिन करा, अगर हमरे वेतन से ना पूर धरे ना, तो हम कर्जा लइ लेबे, लेकिन जब तुहें पढ़ावत है, तो हम पढ़ाउब। खाली जा हियाँ से और खूब मन लगाए के पढ़ा, और मास्टराइन बन के देखावा, अपने घर के नाव रोशन करा, बाकी हियाँ हम संभाल लेबे। देखियो, हम कहत रहे ना, भौजी बहुत अच्छी है, सब चीज के व्यवस्था कइ देइहैं। ए जिज्जी, बड़ी बहिन तो हमरे नाई रहिन, लेकिन ससुरे माई के जान लिया बड़ी बहिन पाइ गएन हम। तू तो हमरे बड़ी बहिनो से ज्यादा मान जान करत हू हमार। ठीक बा छोटका, घामे मा से आवती है, जा खाना वाना खा और खाए के आराम करियो, बाकी काम वाम हम चलत हई कइ लेब। ठीक बा जिज्जी, बहुत बहुत धन्यवाद आप। अरे छोटकी, धन्यवाद वन्यवाद के जरूरत ही नाई ना, ई तो हमार फर्ज हुए। अरे बहिनी, हम तो भगवान से ये प्रार्थना करत हई कि हमार देवरनिया खूब मेहनत कइके पढ़े और खूब अच्छे नंबर से पास हुए और जल्दी से जल्दी मास्टराइन बने। मास्टराइन बने बहिनी, वहू रुपया कमाए लागे, तिनची हमारा हेल्प करे। अब तक बहिनी घर के काम में हेल्प करती रही, अब रुपयो पैसा से हेल्प करे। हाँ बहिनी, कुछ खर्चा हम देखी, कुछ खर्चा ऊ देखे, बढ़िया घर दुआर बनाई लिया जाए और बढ़िया हमरे सास ससुर का नाव रोशन हुए। हे भगवान, अइसने आपन कृपा हमरे पूरे परिवार के ऊपर बनाए रख्या, केहू का नजर ही ना लागे हमरे परिवार पर। हमार बड़की पतोह बहिनी केतनी अच्छी बा, केतनी जिम्मेदार बा। हाँ बहिनी, अपना नौकरी करत बाटे और देखा त अपने छोटकी देवरानी के पठाई दीस पढ़े के। बहिनी, हमार छोटकी पतोहिया मास्टराइन बन जाए, फिर दोनों कमाए लगिहैं, दोनों घर दुआर संभारिहैं, तब बहिनी और हम चदरा तान के सोउब। माई, हे माई। का भैया, का कहत हा? का रे माई, भुलाई गए तै, आज मामा खिया नेउतवा नाई जाए के बाय? हाँ बेटवा, जाए के त बाटे, लेकिन का बताई भैया, पैसा वैसा के त जुगाड़े नाई देखात बा, काव लइके जाबा नेउतवा? हम तो कहत हई न माई, नेउता उता कैंसिल कइ दे, रहै दे जाए का, तहू न जा, हमहू न जाई। और मामा वामा पूछिहैं ना, त कहि देहे कि तबियत गड़बड़ाई गई रही, वही के मारा ना आए पाएन। काहे से माई जानत है, जेतना पैसा पाए रही तोर पतोहिया पगार वगार, कुल छोटकी के एडमिशन मा चला गा, और हॉस्टल मा फीस उस जमा करे के रहा, वहमा चला गा, और जौन घर के खर्चा पानी रही, अपन सब वही खतम होइ गवा बाटे। पैसा बाय नाई अम्मा, और तोहरे नैहरे बियाह परा बा, तिनची तगड़े में खर्चो लागे। हाँ भैया, जाबे त कुछ न कुछ देइन के परे, ज्यादा नाई त थोड़े दिए के परे। जैसे एक ठू तसला गिफ्ट रहे, अचर धराई दिए के ताय, और कुछ नाई त दुई चार ठू बर्तन रहे, एक आध ठो साड़ी वाड़ी चाहत रहा, लेकिन भैया जब नाई ना पैसवा, तब रहै दिया, कैंसिल कइ दिया। बाद में कहियो चली जाबे भेंट कइ आउब तोहरे मामा वामा से, कहि देब कि तबियत नाई ठीक रही, वही के मारा ना आए। हे अम्मा, वकै चिंता तू जिन करा, हम मामा खिया नेउता जाए के ताई सारा सामान जुहाई देहे हई, पंखा लई देहे हई एक ठू, अचर धराई दिए के ताई गिफ्ट लई देहे हई, एक ठू तसला लई देहे हई, झबिया लई देहे हई, एक ठू साड़ी लई देहे हई। अब अम्मा पाँच ठू बर्तनवा लेहे हई, थरिया, लोटा, गिलास, कटोरिया, चिम्मच, कुल मिला के पाँच बर्तन बा। अरे दुलहिन, तुहैं पता रहा कि आज तोहरे मामा खिया नेउता परा बा? हाँ अम्मा, करठवा मामा लइके आए रहे, हमहिन त लइके धरे रहन है। यही मारा अम्मा हम पहिलवे कुल सामान जुहाई धई देहे रहन। का बताई बड़की दुलहिन, तू एकदम हमरे घर का लक्ष्मी हुआ, लक्ष्मी। जवन चीज हमरे सबके ना ख्याल रहत, उहउ तू बराबर ध्यान दियत। तब अम्मा, जब घर के सारी जिम्मेदारियां हम संभारे हई, नेउता हकारी सब हम देखत हई, त काहे ना हमरे याद रहे? अम्मा हो, तू तैयार होई जा, तोहरी ताई नई नई धोती, बढ़िया के नई धोती पहिर लिया और जा नेउता कइ के आवा मामा के। और झिनकिया के बप्पा, तुहू चला तैयार होई जा, तोहरी ताई कुर्ता पैजामा सियाए हई नवा नवा। देखे माई, तोर पतोहिया केतनी समझदारी बा, पूरे जिम्मेदारी आपन निभावती बाटे। और का भैया, गांव भर में सबसे नंबर 1 बा हमार बड़की दुलहिन। हे अम्मा, आखिर हम सब घर के सबसे बड़ी बड़कवा हई, तो घर के जिम्मेदारी देखब हमरे फर्ज हुए ना, तब देखब काहे ना? सही कहे दुलहिन, जब से तू आई गई ना, तब से हमार घर द्वार एकदम संभाल लियो, जान लिया हम एकदम सब चिंता से मुक्त होई गए। अच्छा अम्मा, अब देरी ना करा, चला कुल सामान बांधी दी और तैयार होई जा, और झिनकी के बप्पा बिक्की से लइके जाए पहुँचाए आवे। ए झिनकी के बप्पा, हुआँ जात हा, बारात आए, बफर सिस्टम रहे, तो खूब ढेर के जलेबी उलेबी खाया जिन, नहीं रसगुल्ला उसगुल्ला पावा तो धई के हनक के खाई लिया, नहीं पेट छूटी जाए। अरे मालकिन, जलेबिया चाहे खाई चाहे ना खाई, लेकिन रसगुल्लवा तो जरूर है खाबा, एक ठू दुई ठू। अच्छा ठीक बा, चला हम दई दी कुल सामान आपन धई लिया जा तोहरे सब, हम चली दूसर काम देखी। छोटकी पतोहिया हमार हइये नाई न, गई बा हॉस्टल में पढ़े, अब बड़की पतोहिया अबहीं ड्यूटी से ना लौटी बा, त बहिनी नहाए धोए के धरे रहन, लावा धोतिया छाँट के फैलाई दी। हाँ बहिनी, रोजे त हमार पतोहिया छाँटत है बेचारी। 4 बजे से उठत है, खाना बनावे, सबका खवावे, फिर स्कूल जाए, फिर आवे, फिर मांजे धोए, फिर बनावे, कुल कपड़ा लत्ता सबके छाँटे, बहुत परेशान होइ जात है। लावा हम आज छाँट ली कपड़ा। अरे हे अम्मा हे, ई काव करती है? अरे दुलहिन, नहाए रहन बहिक ना, त हम कहन लावा धोतिया आपन छाँट ली। जा अम्मा, तुहे याद नाई ना, आज 31 तारीख ही हुए, आज हमरे स्कूल में हाफ डे होइ जात है। एक मारा आज कपड़वा कुल छाँटन नाई, हम भीग के चली गई रहन। हे अम्मा, उ कपड़ा उपड़ा छोड़ा, अब्बे हम छाँटत हई। हना लिया देखा, छोटकी फोन करे बा। बोला बोला अम्मा, हैंड फ्री बा। हाँ छोटकी दुलहिन, ठीक है। अरे अम्मा, गोर धरी। बढ़िया खुशखबरी सुनाई। अब जल्दी से तू घरे आवा, हम तोहार स्वागत करी और पूरे गांव में मिठाई बंटवाई। बस दीदी, बिहाने आवत है। लिया अम्मा, अब तोहार छोटकी पतोहिया मास्टराइन होई गए, अब उहो कमाए, हमहू कमाब, अब तो परिवार और बढ़िया से चले। सही कही बड़की दुलहिन, भगवान ऐसे आपन कृपा हमरे परिवार पे बनाए रखे। हाँ अम्मा। अच्छा ए अम्मा, बिहान छोटकी आवत ही बाटे, जाई कहि दी झिनकी के बप्पा से, जाए लड्डू वड्डू बुक कइ दे हलवाई खिया, 1 कुंटल लड्डू मंगवाई ली, और माली खिया फोन कइ दी, फूल माला लइके बिहान आइ जइहें, तंची तगड़े में स्वागत करा जाए देवर छोटकी के। हाँ हाँ बड़की दुलहिन, काहे नाय, आखिर हमार छोटकी पतोह मास्टराइन बनी बाटे, खूब तगड़े में स्वागत तो होइन का चाही। कहो हे हो, सुनत हया? हाँ, हाँ, सुनत हई मलकिन, कहा का कहत हई? हम ई कहत हई कि यही रहिया में हमार नैहरवो परत है, तो चलते ना भैया भौजी से मिली आई। सही कहती है, बहुत दिन होइगा ससुरारी गए, चला हमहू तिनची भेंट कइ आई। हाँ, हाँ, चला, चला अपने भौजी का, भैया का, सबका खुशखबरी सुनाई दी कि हम नौकरी पाई गए। सही कहू मलकिन, चला। बिट्टी, खुशखबरी त बड़ी बढ़िया सुनायु। भगवान नौकरी तोहार लगवाए दीन, जान लिया तोहरो किस्मत चमक गई। हाँ भौजी, अपने जेठानी के जाति जान लिया हमरो नौकरी लाग गई। वनही सारी पढ़ाई खर्चा दी, वनही फार्म भराई, वनही एडमिशन करवाई, जान लिया सारा जिम्मेदारी हमरे पढ़ाई को वनही देखी। आज वनही के बलबूते जान लिया हम नौकरी पाए हैं। चुप रहा बहिनी, आखिर कमात रही, नौकरी करत रही, छोट देवरान रही, तो पढ़ाइन लिखाइन दिहिन, एडमिशन कराइन दिहिन, तो कौन बहुत बड़ा काम कइ दिहिन? और का बहिनी, तो उनका फर्ज रहा। नाही भौजी, हमार जीजी ने बहुत अच्छी है, घर का सारी जिम्मेदारी बहुत अच्छे से निभावत। तो का रे बहिनी, अब तहू नौकरिया पाए गए, तो पैसवा केका देबी जौन कमाए के लउबी हर महीने? भैया, जौन कमात ही ओका अपने बड़की जेठान का देबे, और केका देबे? हाँ, हम जानत रहन बहिनी है तू। तो भौजी, सारी जिम्मेदारी हमार जीजी देखती हैं, अपन जितना कमाती हैं हर महीना पूरे परिवार के पीछे लगाए दियत हैं, तब हम कमात हई तो हमरो तो वह फर्ज हुअत है। अच्छा, ई बताओ बहिनी, तोरे जेठानी कई लड़िका आया? अरे साले साहब, हमरे भौजी के लड़िका ना आया है एक्को, खाली तीन बिटिया हई। अब्बे तौ जीजा, सोचा, तोहरे एक्के बेटवा बा, अउर उनके तीन बिटिया हई। अगर सारा पैसा उन्हीं कमाए के दे हमार बहिनिया, तब तक वह कुल पैसवा जपत कइ के बैठ ही जइहैं। नाही भैया, यस मेर के ना है हमार जीजी, अपना नौकरी करत रही तो घर के सारी खर्चा अपने पैसा से देखत रही। तो अब हम नौकरी पाए है तो हमहू अब पैसा देबे वनही का, ताकि और अच्छे से हमार परिवार चले। अरे चुप रह तू बहिनी। देखा बहिनी, तोहरे जेठानी के बिटिया बड़ी बड़ी हैं और 3-4 साल में बियाह करे लायक होइ जइहैं, तो जितना पैसवा तू कमाए कमाए देहे रहबू बहिनी, तोहार सारा पैसा वही शादी ब्याह में खर्चा कइ देइहैं तोहार जेठानी। तोहार बेटवा इतना छोट बा बहिनी, ओकर बियाह देखा कौने जमाना में हुअत है। और का बहिनी, तोहर भौजी सही कहती हैं। काव भवा भैया, जब तक हमार भौजी कमाती रहिन, अपने सारी पगार के पैसा हमरे सबके ऊपर खर्चा कइ दिहिन। हमार पूरी खर्चा देखै, हमरे मेहरारू के पूरी खर्चा देखै, हमरे लड़िकन का खर्चा देखै, हियाँ तक कि हमरे मेहरारू के अपने पैसा से पढ़उबो लिखउबो किहिन। हमार भौजी हमरे मेहरारू के पैसा खर्चा कइ दिहैं तो कौन आफती आई जाए? अरे बिट्टी, लागत बा नंदोई पगलाए गा है, इनका समझउतू काहे ना? तो कहत है बिट्टी, अब तो नौकरिया पाइन गए है, और जाए खोई जाए अलगे, तोहार सारा पैसा बची जाए। और का बिट्टी, एक्के में रहबी ना तो तोर जेठनिया तोर सारा पैसा खर्चा कराई दी। हे बहिनी, देखत ही ना हू लुटावन के पतोहिया के, हैं? सारा पैसा कमाए कमाए दियती रही अपने जेठानी का, और का जेठनिया अपने बिटियन का बियाह करिस, अपने खाता में पैसा जमा कराइस, और बाद में लुटावन के छोटकी पतोहिया काहे लायक नाई भई। तब का बहिनी, तोहार भौजी सही कहती हैं, तू जा घरे और होइ जा अलगे, तू कह दिया तू आपन देखा, हम आपन देखी। हे हो, भैया भौजी सही कहत हैं। अब्बे एकमा रहा जाए ना, तो जितना पैसवा कमाब, सारा पैसवा खर्चा होइ जाए, और अलगे होइ जावा जाए, तो वह खर्चा खुराकी दुई मनई जवन लागे लागे, बाकी सारा पैसवा बची जाए। बात सही बा मलकिन, सारा पैसा अपने सब खर्चा कइ दिया जाए तो फिर कायम न रहा जाए। जब ले पैसा ना रहत मनई के लगे ना तो ओकर कदर ना हुअत। पैसा जरूरी बाटे, अपन सारा पैसा दिया ना जाए, अलगे होइ जावा जाए, चला और कुल पैसा बची जाए। अच्छा ठीक बा भैया भाभी, अब चलत हई हम। हाँ हाँ चला बहिनी, लेकिन जवन बतिया कहे हई ना ओका ध्यान रखे रही। हाँ हाँ भौजी, हमरे एकदम ध्यान। अरे हे बड़की दुलहिनिया, ओ हे आवत बा छोटकी दुलहिनिया, लाव आरती एक थरिया वरिया। अरे हे अम्मा, तू बगल हुआ, लावा हम अपने छोटकी के स्वागत करी, माला पहिराई के फूले। अरे हमार छोटका आई गई, आवा छोटका आवा, आवा माला पहिराई के तोहार स्वागत करी। आ तोहरे नौकरी पावे खुशी में छोटका यार डीजे मंगवाए है, डीजे बजवाओ, पूरे गांव में मिठाई बंटवाओ। आ छोटकी आओ, आओ पहिराई दी मालावा। कैसे माला फाला? ई माला फाला हम ना पहिरब, लेके जा अपन माला फाला। अरे, ई का कहत है छोटकी? मजाक करत है का? मजाक नहीं करत है मोटका, सीरियस। आवत है, ठीक बा? ए माला वाला अपन वहरी फैका, और हमार बात सुन। लेकिन तुसे का करे कही, तू कौनो घर के मलकिन हुआ? हे बूढ़ा, ज्यादा खुश हुए के जरूरत नाई ना, चुपाई मार के हमार आधा आधा बांट दिया। अरे बड़की दुलहिन, ई का कहत हिया? हाँ, हाँ, हम सही कहत हई। हम एक मा ना रहबै। हमार आधा घर बांट दिया, आधा खेत बांट दिया, आधी बगिया बांट दिया, गोरू बछरू आधा आधा कइ दिया, सब हमार आधा आधा बांट दिया, हम लइके अलगे रहबै। का रे छोटकी, तोर दिमाग उमाग पगलाइ गवा बाटे? बड़का एतना दिन से नौकरी करत हैं, तवन में कहियो कहबै नाई किहिन कि हम अलगे रहबै। आ तू आजा नौकरी पाई, आजा अलगाई लागियो। हाँ, तो हम इनकी खान पगलुअल नाय है, हमका अपने भविष्य के चिंता बाय। अबहीं सीधे से कहत है बूढ़ा कि चुपचाप हमार आधा आधा बांट दिया, आधा घर बांट दिया, आधा खेत बांट दिया, आधा ये करे, आधा हम करब। और अलगे हमार चूल्हा जले, अलगे इनके जले। ई टाइम का को अब देखा बहिनी, इनके टिर्रा रहा कहे, नौकरी पौते इनका तो रंगई बदली गवा। तू चाहत हुआ ना कि हम घर बांट दी, खेत बांट दी, तैसे बांट दिया भाई, कुछ ना बांटब। कैसे ना बटबू बूढ़ा? पाई पाई बटवाइ लिया, पाई पाई, एक्कौ चीज न छोड़ब। लकड़ी, कंडी, गोबर, गाय, भैंस, घर दुआर, खेती बारी, बगिया बीरा, सब बटाउब। अरे मोरी मैया रे मैया, जा छोटका, काहे मजाक करती है? मोटका भाई, तोहरे विश्वास नहीं भवा बाटे, हम सही कहत हई। आज से हम अलग रहब, तू सब जने रहा अलग। अरे नाहीं छोटका, ऐसे जिन कहा, यक्के में रहा छोटका, चाहे तू कुछ दिहु चाहे जिन दिहु। हाँ, हाँ, हम जानत हई। चली कुल पैसा तुहका दइ दी, और तू बटुअर बटुअर चल अपने बिटियन का बियाह करा, पैसा जमा करा, और हम कायम न होई। आही रे मोरी मैया, के तहिका सिखाई दिहिस, हैं? ए बहिनी, हम खुदे हर महीना 80,000 कमात हई, तो तुहसे पैसा लिया कवन जरूरत बाटे? बिटियन का बियाह करे ताई हमही अकेले काफी है। जब बियाह करबू ना, तब पता चले। हम कुछ ना जाने, हम साफ साफ कह दिया था, हम एक मा ना रहबे, हमार घर बांट दिया, हमार खेत बांट दिया, हमार कुल बांट दिया। जा टिर्राहा मिर्चाहा, तू तो वसीलकी नागिन निकरियो, तोहरे काटे लहरी नाइन। हम नाय जानत रहन तू ये सब तनी डाइन निकल जाबो, नाय तुहे हम पढ़वाएन न होई। देखियो बहिनी, ये समय हमार देवरनिया रंग बदलिस कि इतना तेज तो गिरगिटानो न बदल पाई। खैर बहिनी, जवन करती हैं तवन नीके करती हैं। बाकी कहानी कैसा लागा आप सबका कमेंट में लिख के बतावत जाया। और हाँ, अगर एकरे आगे का भाग देखे के होए, आगे के कहानी देखे के होए, तो उहो कमेंट में लिखत जाया। तो चलत ही भैया बहिनी, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार कॉमेडी वीडियो के साथे। तब तक आप सब जने खुश रहा, मस्त रहा और देखत रहा हमार चैनल, कॉमेडी चैनल।